नाच छतिसिया नाच, नाच बतिसिया नाच, तोर सासू झगड़ाई, तोर सास झगड़ाऊ, तोर ननद बाहर खाल, तई हराम। बतावा राम, कौनो दुअरवा नाहीं देखात है, केका लइ जाए दुल्हनिया देखे। चली देखी छत्तीसिया के, अब है ओकरे लगे चलब, जैसे छत्तीसी नाम उनका रहा, वैसे छत्तीसपन देखावा उ लगे है। अरे, हमार इजत ना चुरावत है। का बहिनी छत्तीसिया? का बतिसिया? चला तो दुल्हन देखे। के का रे? आए जानतू ना आए? हाँ। आए तू भुलाइ गया हो? अब हमें क्या पता? अरे राम, तू ना आए जानतू? अरे तू गाँव भर खोज लेत रहत हू, हम थोरो लेत रही थे। अबे केकर बतावत रहू नमवा? ओ भकोंदर के? हाँ, अबहिन देखा तू उनका। हाँ, चला। चली, का ई करा तो हमारी टोले लेता हो का? नाही, तोहार नाही है, हमार है गोलिया होता है, ये कभी घर बनवावे की। अच्छा, तोहरा पुरान, हमार नया ई है, कुल हमारे इनके, जानता हूँ, छिटका बेटका राम का एक लाइन कह दे। तब चला, चला, नाही तो चला, कमौन करे दी है। तूने बहुत चरबाग दुल्हन आ जाता है। हाँ। बहुत छतीसी आ जाता है। अच्छा, तोहरी चला। ना, तोहार नाम छतीसी है, लेकिन वो छतीसपन ज्यादा करत है, तब कहा रही है कि एकदम रगत का सासु को रोवाए दे ही। अरे बतीसिया, चला तब तो देख ही आई ओका। चला देख, कुछ ले चलबू, पहर वहरो मिले ना, झिल्ली ले चला, नहीं झोला ले चला। अब कहाँ जानी उतना पाए बकनिया पाए बाटे। काहे ना, हमार सब देत ना रहे है, तू आई हो गजब। देत रहू सब ना, एक बराबर पाओ। अच्छा, चला झोला, झिल्ली ले लिया क्या? झोला लेबू, पाहुर ले लेबू, झोला लेबे तो मिल। और कौन चला, ठीक बे। ये बहिनी छतीसिया, तू तो बहुत बतीसिया? भले केहू बड़का। आई जाने जब ढेर मिलिए तो हम कुल भर लिए जाए अपन दोनों जनी। मोड़ के ले रहो ना, ले चला पहले सब्जी उब्जी। कह दिया बाजार जात रहे सब्जी आने, हाँ, जब ना पहुरो दे ही, हाँ। या अपन ऐसे ले रहबे। पैसो ले चलबू? हैं? पैसो? अरे पैसा तो लगबे क्या? चल तू, चला। बाहर बाहर कह देबे, भगवान मिल जाते दुल्हन। चला। आवा। बटबै नाई कहीं। पता ना, केहू ना क्या? कहत रहो सखी है, सखी है, ला दुआर के बटबै। अरे, के जन कतौ होबै क्या नहीं, चला। कुछ अंतरा ए, छैला। ए, छैला दीदी। ए, छैला। ए, छैला के मन से खून दे बहुत। का करी बहनी बोलाई ने, अब ऐसे उनके घर से यहाँ हल जाबू, चला तो, चला बैठ जा। नहीं तो कनवा पहले फारे ने आवा। आवा, चला, बैठ बाई क्या री। देखी के जान, कतौ होई। कहाँ बाटा? तो का भा? लिया चलिए, कोई पुछवंतर बाटे? अब बैठे, दुल्हनी देख जे कुछ करत होई, लौट के उबे करी कतौ से। ऐसे बिना केहू पूछे दुल्हनी बुलाए ले। और का? का भा? तो दुल्हनी देखे के बे? फायदा रहे, पहुरवा मिल जाए ना ज्यादा। हाँ, उ नहीं रहे, साइबर, साइबर दे। उ चीन्हे जाने थोड़ो स्तरीय में। सही में बुलाए के। दुल्हन, ए दुल्हनिया। अरे कितनी फुहर हइन, कुल कपड़वा सपड़वा ही गाजे ही देखा। ए दुल्हनिया आओ रे। कहाँ बैठ जाए? अरे यहीं बैठ जा, कहाँ और बैठबो? अरे। आ गया दुल्हनिया। संडिलिया यही के दिन है चुराई ले। दुल्हनिया, देख ले ना है कहीं अपन मुँह चोरावत पड़ी रहो कोने में। अरे बहिनी, तू तो बाटू। ई का हो रे? कहाँ गई छैला? ई का हो भाई है? अरे बहिनी, ये कहाँ गोड़ धराई है हो? अरे ई कहाँ गोड़ धराई है? अरे ये No, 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 no. ये देखा, ये बहिनी, अरे बहिनी, कहाँ दुल्हन यहाँ? बैठ, ला, बैठ, देखो। देखा था हो? अरे, ई तो मारे उनकर नाक काट दिए। भले काट ले, हमरे तोहरे पतोही जोड़ी थोड़ी हुई ही। कहाँ छैला रही, कहाँ ई बहिनी? वही तो, ओइसे तो नहु बाहर खा रही, उनसे तो अरे, लागत तो है। छैला एक हाथ रही थी, आठ हाथ बा। बहुत सही कहा था। 18 हाथ होई गई बे। अच्छा, दुल्हन दिखा, मुँह खोल, मुँह खोल, मुँह खोल। हाँ, हाँ, ओ, बा बड़ी चकमक दीदे वाली। आए, कहाँ चकमक दीदे बा? खोल, अरे, देखा, अखिया कैसे खोल, लगा था। आन्हर है का तई? आए, देखा तो बड़ी बड़ी आँखों का टका टका ताकत बाटे। चुप रह तू, गोल मटोल, घुचुप्पी, घुचुप्पी बा, उन्हें अपने ससुर नहीं आए। आए ना। यहाँ देखा था हो? छैला, छैला ही रही, छैला का नंबर काट बा। अरे हमारी। तब का? अरे देखा, अरे। ई तो बहिनी बड़ी फुहर मारा का तो बाटे, तो मार के एकदम से बेइज्जत कर दिए ई तो। का करत है रे? अरे बहिनी। झापड़ मारा खींच के। करे है? सुन पहले। अरे बहिनी। ई तो बहुत छैला क मार न्याय। ये भी तो हमको, हे, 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 चुप रहा, कंट्रोल में रहा, बैठा। सही से तो बैठी है। तोर ससुइया कहाँ बाटे? गई बा घूमे। या देखा। अब हमसे आ रही है दुल्हन देखे। रेरी मारत हइन अपने सासू। कहे, ऐसे कहे रे पलकन हम नाई मेकअप करे जात रहे, उहे कहे। देखत हूँ। तो है। ए, देखत है। जौन छप्पन भोग इनकर सास बहुत करत है। चेहरा बहुत ना निक बा। छप्पन भोग कहत रही, एक बहुत बखाने के हम अपने पतोहू के का बने बने खियावो। चुप रहो रे, बतलाते हमसे अपने में। बहुत मुँह कटनी बिया। अरे, तब चुप, बाहर खा लेवा। हो, कहत रही छप्पन भोग अपने पतोहू खियावत है, ये जुबान नहीं पता लगे। अच्छा दुल्हन, तोहरे ही कुछ बना तो ना था न्याय? हाँ, बहुत चीज बना था। का बना था? हलवा, पूड़ी, बर्गर, पिज्जा, फ्रेंच फ्राई। झूठ जिन बोला, झूठ जिन बोला। बस, बस, जा, जान गए, जैसे सास फेंकने, वैसे तू फेंकने। अच्छा, कहू दुल्हन। और पहुरवा चाहुरवा दे भाई। ए दुल्हन, चाय वाय बनत है? हाँ। पहुरो हो जाना। का परत है? आदी। हाँ। पानी। हाँ। मुझे बता चाहिए। नमक परा था, मीठा सोडा परा था, गोबर परा था, चप्पल ओमे रख के परा था और पानी परा था और कुत्ता सुंघा गया था, फिर पिया जा था। अरे बहिनी, मतलब इनके ये पानी वानी पी लिया ना बैठा ही हो। रहा दुल्हन। पूछत रहे। ताजा ताजा गंगा जल वाला पानी है। सोचत रहे हमसे ना छिकरे हाथे हाँ, चाय। चुप रहे। चुप। चुप। देखा, ई बहुत दवा सोचत रहे कि जौन हमार जलन तुम्हारी जौन लिपस्टिक में जाता हो। अरे देखा, सोचत रहे कि इनकरे हाथे चाय पीबे। तो वो नाउ सोचे रहे हैं। पहले उठा पीबे, अच्छा, जवन ना रखे। ओमे दूध डाल जा था, अदरक डाल जा था, चाय पत्ती डाल जा था। ये दुल्हन तो 32 कलर इनका चाय बनवे सिखाए, ताकि रच कभू आएगा चाय इनके पतो सास न रहे, पी लेवे, बताए जाए। हे दुल्हन, का? चाय महा अदरक परत है, चाय पत्ती परत है, चीनी परत है, तोहरी की न्याय गोबर। सुनो। आ भैया मोरे का गोबर नाई बनत है। हाँ। अरे मारा, दिन कहीं खा पी ले ना जाते। चपई रहो ना, तो गोलगप्पा ऐसा हूँ ना, होटे मोटा ला। बुरी माई री, तो बहुत धावल। ए, चला आवा चली, हमार कमवा बंद कराई दियो। कुछ नहीं करे पाए। का हुआ है बतावा? इनका नाम है, कौआ। ला, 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 बहुत पूछा तू, पास पड़ोस से कुल जाना था, हमरे से जलन में पड़ी रहा, तू आवत देर ना, सासू छबीले तोहार नाम है। अच्छा, रंगीला छबीला, अच्छा। इनका नाम, हमार नाम छतीसी, इनका नाम छतीसी, हमार नाम बतीसी है। भले तो छतीसी, बतीसी, हमको पता ना, तो भाई झूठे बोले, हमको पता ना। छतीसी, बतीसी। सुनो। अच्छा, ये बताओ, ससुई तोहार माना था? हाँ, बहुत माना था। लेकिन तब हमरे से कितना ना क्यों माना था, जितना हमसे अपने से पता हो, जितना हमसे मानी थे। खाली झूठे बात बनवत बा। नाहीं तो कुछ पहने हुने न होते, हम तो हीरे मोती। नहीं, ना लगा, हाँ। कौनी वाली ब्याह, कुछ बात दिखावा जिन, चोरावा बन जाते। यही हो गया बा। हम सब बुढ़ाई जाए, देखता होगा। ये। ई तो चूड़ी हम सब बुढ़ाई जाए, ये देखा, हार, तू डायमंड पहने, इनकर वो है, नागमणि वाला। डायमंड वाला है, ये जो चुप रह तू। अब सुन, सुन, जिन क्या है? अच्छा, तोरे नाचे गावे आवत रच्चो? हाँ, आवत है। तो रच नाच गाय दे। कौनो गाना गाय दे। गनवा बतावा कौन गाई? अरे तोरे ना यार, कौनो जौन मन का है, तोरे गाय दे। बस ये चुम्मा चाटे पप्पी झप्पी वाला जिन गाओ बस। जौन मन का है गाय दे। जौन तोरे हो तौने गाय के रच नाच दे, देख लिए इनसे जाई। उठा। हम तो सिर्फ नाचब। ठीक बा, जौने मन का है नाच के गाय दे। गाओ दे तो भाई। गाय दो, फिल्मी गाना गाय जावत हो। हल्ला पकड़ा। ला बहिनी, ये तो बहुत नारद पतोह है। एक ही कौनो भी गाना, अरे, वारिया गावा मुहा का हमरे और ये काव करता तो हाथ देख ले। ये गूंग है, ये तो गूंग है क्या? अरे, हमार का, वैसे भले लड़त रही, लेकिन गाना में सहूर ना जाते। गावा। उसे गाय दे, अच्छा, गाय दे, जाय दे, भगाओ। जे दुल्हन देखे रहा था, वो गावत था और दुल्हन नाचत था। गाय दे, गाय दे। गा, नाच। मुँह आया हूँ ना। नाच छतीसिया नाच, नाच बतीसिया नाच। तोर सासू झगड़ाई तो, तू गा, तू। तोर सास झगड़ाऊ, तोर ननद बाहर खाल, तई हरामजादी। बाहर खाल, तोहर माई बाहर खाल। गाना बताओ थे तो पगला। बहिनी, तो उल्टा कह दे तो भाई के। चला उठे। पहुरवा न लेबू? पहुरवा। अच्छा, पहुरवा न लेबू? चला गाय है बस। जब अपने साउंड में जाके ते कुछ ना मिले जा। अरे तो नाच देबा तो चला उठा, पाहुर के जाई उठा। नहीं, ना देबा। बहिनी, हमारा आकाश कहाँ गया? नहीं जाए। हम आकाश ना करे, तू ही कहू, तोहार सहेली न, ओइ दिन बहुत तरह चलबे देखे, ओकर पतो चलबे। आज का होई के? अरे देखे भी तो कह रहा था, जानत रहे कि इस तरह घर छोड़ के भाग जाई पाई। चला गनवा गावत नाची फिर देत ही पाहुर। हम कहाँ पता रहे, ये आकाश हमार का ही दे। सूरज गाय के नाच दिखाई तो इनका दोनों उड़ जाए। तो गाय के तो नाच दरस। चला तो तू हम दोनों जन नाच। चुप रह, तो आए बुढ़ाई जाए, देखा तो नात पोता कुल हमरे। अरे चला, तब दोनों जन संग है नाच दे। अरे बुढ़ाई जाए कैसे? नहीं। चला, चला, उठा, उठा, चला। रुक रे, बाहर खड़ुआ। डोल ले जा तनी। भाग वही। कौन गाना गाई? जौन तुमको अच्छा लागत है। जवन मन कहे गौ तू, गावे के। नाचा, नाचा। नाचत रहा। गाओ तू। अरे गाऊ, मटल्ला। हाँ, गावत है। गावा, गावा, गावा। सैया हमार डीजल गाड़ी चलावै हो, सैया हमार डीजल गाड़ी चलावै। ए बाजी, अरे तू तो गजब गड़ा निकाल तो सही में। सबके गड़िया में बत्ती जलत है, बत्ती जलत है। हमार सैया पटर जई जलावै, हमार सैया पटर जई जलावै। देखो ना, तोहार रे, तोहार सास बाहर खाले इतना निक नाच गाए। गाना गावा। अब हम गाओ, बता, हम लगाओ। मिले चाहे जिन मिले, हमार डोला में हम बाजारे जा पाई। दे, दे, ये जावा ने तू ही नोसी जीतबू, हम तो ना जीत पाओ भाई। हमार डोला का बात, जा तू हम पहुरो भर के लेके आए। अच्छा, भर के लेके आवा तू बहन जल्दी। हम जात है भैया। बोलावत बहुत देर पहुरवा हम। झोला भर पाहुर दे तो देखा हो। तो का? इतना हाल बा। अकेला तो कब लाग दे दे हम, हाँ। हम होगा। ये अभी ये देखा भाई, बेईमानी जिन के, हमका देहे बात है। साथे आ गए। साथे आए, चला घुमा, ना दूर बुनी दे दे भाई। देखा हमार वाला तो लगे। चला, यही में ले चली। काहे से होई? देखा तो है बाहर खलवा। अरे, बड़ी नाराज हो। चल, चल, अच्छा ला, तू हाँ ले चला, भाई, चला। चला, वही डगर महाजिन यही बात है, चला। बिल्कुल, बिल्कुल। पहिले चला, अपन चल जाए। बहुत ऊपर रही है, चला। चल। खाजा, बतासा। तोहार जो सहेलिया होता है तो और मिला। तब तो अवर दे, वो दोनों झोला चपरा तू। कहो, कहो, बलाए, बलाए से तू जैसे कभी पूछस ना आउबे। हाँ, चला। अब हाँ, तू करता हुआ। अरे, आवा लेके चलता ही। सुना, हम पहले बाटा आधा तबे बाटा। आवा, यहीं बाँट लिए जाए ना। चला। जाना था।